का बूढ़ा, तू तो दुआरे आराम से बैठी हउ। का भा, मोहार धक बैठी है ते? का भा का, बुढ़ाई गई हउ तू, तू तो बाहरे ओहरे डोल ओल लेबू, इतना गर्मी में हवा पानी ले लेबू, हम वही घर में रही दिन भर। घर में का रहबू हे, एसी ना हवा जात है? एसी हवा कब जाए, जब पंखा लिया के देबू तब। हम कहाँ से पंखा लिया के देई? एक ठे कूलर हमार माई बाप दे रहन, बुढ़ऊ अपने गाड़ी में हवा लेत हन दिन रात, उन्हीं बपरत हन। हमें लिया के दे पंखा, हम ना जानी। वही बुढ़ऊ से जा समझा, बुढ़ऊ के देहे रहू, बुढ़ऊ लगावत रहन, बुढ़ऊ से समझा, हमें देहे रहू। तुहू तो बुढ़ऊ के मेहरारू हऊ, कही ना सकतू, हमें एक पंखा लिया के दे दे। वही बुढ़ऊ आवत, वही बुढ़ऊ से जा समझ ल, ना तोरे कूलर का हवा ले है समझा जाने। उमझे ना जाबे, अगर पंखा ना दे सकत, हमार कूलर खरीद के दे वैसे। वही बुढ़ऊ से खरीदवावा, ना तोहरे कूलर का हवा लेहे है, ना तोहरे कूलर के लगे सुती है। हमार कूलरवा का भा? वही पिछोरवा बिगाड़ के फेंका। पिछोरवा फेंका है? हाँ। हम ना जानत, हमार कूलर चाहे जैसे तू सब घरे में लगाए लगाए सोवा और सोचा कि नहीं नहीं पतोह आई हैं, बाहरे सोवाई। हम ना सोई है तोहरे कूलर में, हम तो जहाँ ही हवा बतास पाई थे दुआरे अंगने खेते खेतारी वहीं सुत जाई थे। हाँ, तब वही तू सोचत जात हो कि वही हमहू सब करी। अपने भतार से मंगाइल ना, कमात हन। भतार से काहे के मंगाई जब हमार माई बाबू देहे रहन त? माई बाबू देहे रहन त उ थरिया फूटे न, जिंदगी भर उहे चलता ही रहे। अबे दुइयो चार महीना बियाह भय नाई भय, पता न कैसे बुढ़ऊ कूलर चलावत हन, कोका तोड़ तार फेंक देहन। तू ही बुढ़ऊ से समझा, हमसे जिन कहा, हम ना जानित। हम बुढ़ऊ से समझब उमझब ना, हमें कूलर चाहे आज, बता देत है, नहीं पंखा चाहे। वही बुढ़ऊ अइहे, बुढ़ऊ से मांग ले। हाय रे गरमिया छोड़ाई देलस पानी, जैसे चुए महुआ राजा कुए मोर जवानी। अरे राम, अरे का बूढ़ा कैसन बाहरे बैठी है? बाहरे न बैठी का, मड़इया में कूलर लगवा दे है का, एसी? अरे छोड़ा, उही बिना तो बजारे गए रहे, कूलर तो बिगड़ के बाहरे फेंक दे, लेकिन ओसे बढ़िया और सस्ता में जुगाड़ कई के लेके आई है। तू टेंशन जिन ले, ई ले। हाँ? देखा, तोहर बिना इतना बढ़िया कपड़ा लेके आई है हम, और ई पहिनबू एकदम ना, एकदम ठंडा ठंडा रहबू। तोहरे लाज ओज लागत बा, लेके आई है हमें मच्छरदानी। अरे मच्छरदानी थोड़ी ना, ई नया फैशन वाला कपड़ा पहिनबू, एकदम जालीदार कुर्ती। हम जब नवा फैशन में रहे पहिरबन के, तब बुढ़ाई बेरी पहिर के हम का करब? देख तेरी कि तब वही जमाने में ना निकला रहा, अब ये जमाने में निकला है। लिया है ना, जैसे कुल ना ऑर्केस्ट्रा में लवंडिया कुल पहिनत हिन, वैसे तहू पहिनबी, घरे रहबी ना, एक नंबर हम लगबी। वही जमाने के है, यही जमाने के थोड़ो है। यही के नाते कही थे तोहई। अब इतना बढ़िया से हम लियाए हैं, ई लुग्गा में गरमात हो, ई पहिनबी त एकदम ठंडा ठंडा रहे। तोरे पतोहिया गर्मी लागत है, ओकर कूलर तोड़ तार के फेंके है पिछवारे ना, आइ के हमसे झगड़ा करे रही, ले जा के उही के दे दे, उहे पहिर के डोले। झगड़ा करे रही? तब का? आइ के हमसे झगड़ा करके मांगत रही है। अच्छा, इनकी मौसी के लीलगाह ले जाए, वो झगड़ा करे रही रे। तब का? ई एक बोला, घंटा बोला, ए पतोहिया, यहाँ निकल रे, यहाँ आओ जल्दी। आव, आव, आज नहीं बतावत है हम, आज नहीं बताई, जौन काउ कहत रही हूँ। आ कि हमसे झगड़ा कर रहे, कहा बुढ़वा हमार ले लेहेस, जब से हम बियाह के पाए तब से। बुढ़वा ले लेहेस, बुढ़वा ले लेहेस हो, इनकी मौसी के लीलगाह ले जाए, पैसा हम लगाए है के ले, हाँ? के ले? वह बात सुन के हमरा गुस्सा लाग रहा, तब हम गुस्सा में और ही बैठी है। अच्छा, ये गुस्सा में जिन बैठा तू, तोहे बिना ई लिया है कपड़ा, हम बतावत है। निकल रे बहरवा, हम आई। का रे, सुनात ना हो तोहरे? बहिर होइ जा, सुनात ना हो, निकल बहरे। ई बुढ़ऊ देखा चिल्लात हन, रुका देखी का कहत हन, बताइत हन भाई। आमई आज, आमई तब उन्हें बतावत है हम कायदे से एकदम, आज समझाई देब। का चिल्लात हा? चिल्लात है हमरे? तै का कहत रही बुढ़िया के रे? का कहत रहा? पंखा लियावे के कहत रहे, इतना गर्मी पड़त हो। और हमार कूलरवा का की है? ओ, कैसन कूलर रे? हैं? कैसन कूलर? उ तोर हउए कि हमार? तोहार कूलर है वो? त और का है? वो हमार माई बाऊ खरीद दे रहन, हम माई बिन के से तोहार होई गया। माई बाऊ दे रहन तोहार, सही कहा था। पहले हमार जौन 4000 के पंखा हम खरीदे रहे, उ लिया के दे, तब लेके जो आपन रख। तोहार पंखा खवा हम कहिए ले रहे? हाँ, जवन तोड़ के पिछोरा तू फेंके हऊ, आय? अपना तो डोल गया, और उही कूलरे बदे जवन जवन बात आई हमें कहे सक, एकदम हमें बर्दाश्त ना होत। कहते कहिए रे बुढ़िया, काहे? इतना हम कुछ ना कहे, हम खाली कहे हैं, मम्मी हमार हमें कूलर नाहीं दे, पंखवा लिया के देत कम से कम। हाँ, पंखा जब रहे तब दइहें कि वैसे दे दइहें, हाँ? बिना खरीदे रहत है। हाँ, कूलर उहउ तोहने के चलते उहउ बिगड़ के लागत, तोहने कुछ कारदानी ओमा करे है। कूलर हमार, अउ कहत हन हमार कूलर है। ज्यादा तू हमसे बतियावा जिन करा करा, समझू? ज्यादा हमसे जिन बतियावा करा। और ढेर गर्मी लागत होई ना, त हला, तोहू बिना लिया है, ले जा पहिन के घुमाई है। ई का हौ? ई का हौ? जालीदार कुर्ती हौ गई, एके पहिने से गर्मी ना लागत। अगर ये तू पहिर चला जाता ना बुढ़ऊ, हाँ ही रोडवा तक ना, तोहें फ्री में कूलर मिल जात कहियो। हाँ, तो तोहें तो ढेर गर्मी लागत ना, तो एकरे वजह से, समझू? हम रह लेब गर्मी में, लेकिन एक हम ना पहिरे। अरे राम रे राम, बहुत अच्छा कहू। तब जब रह लेबू, तब का करे आवत हौ कूलर और पंखा बिना? कूलरवा लेबे करब गर्मिया में, लेकिन रह लेब, लेकिन कूलरवा रहे तब। अब ही खूब बुढ़ऊ से निपट लिहू, अब हम आजुक बाद हमरे लगे आऊ जिन। तै शांत रह, बतावत है। एक काम करा ना, वही पिछवारे जा फेंके है, जाके लेके रख ले। पिछवारे ना जाबे, अगर कूलर ना हमार आई ना, जितना पंखा हो कुल तार हम काट कूट के फेंक देबे। हाँ, हाँ। कूलर हम देखिए का का। हाँ, जा, तोहू के काट के हम फेंक देब, ढेर बोलबू त समझू, ढेर तोहार मन बढ़ गया देखत है। और एक काम करत है ना, एक पंखा छते में से उहो निकलवाओ और आवत पेलैया सारे को के पहले हम मारब। हम निकलवाई, तू निकलवाई? छोड़ा, ओकर तो बात बाद में समझब। ई तई ले जा पहिना तू, एक नंबर जानू लगबू एके पहिनबू ते। नाहीं, हम ई ना पहिरब, हमसे ज्यादा तोहार बहिन बुढ़ाई गई, ले जा दे दे। बबहावा लइहे, बबहावा चला तब हम जाते हैं। हाँ, बोलाई दे तुम जेकर बियाहवा ना भव जौन एत्तत के हईन, नहीं पहिना घुमावा। ढेर हमरे बहिनी के यहाँ जात अरे, तू। उ नया डिजाइन के पहिर के घूमत हईन हमार बहिन। हाँ, तो इहो तो नया डिजाइन है, ई कौन पुराना डिजाइन तो है? हमरे समय की नाय बाटे ने। हाँ, तो तुहू ना कहे इतना बढ़िया से लिया रहे, पहिनावे बिना तो पहिन नाहीं सकत वही है। बदे कहन न कि हमसे ज्यादा बुढ़ाई गई है, अब उन्हें ज्यादा हवा चाहे ले जा दे आवा। तोहसे तो मुँह ही लागब बेकार है भाई। अबे हवा चला तब हम जात है सोवे, जगा जाती हमें। हाँ, तो के जात तब से जागे, हमहू चलत हई सुतब, आराम करब हमहू। अरे राम रे, आवा बूढ़ा, आवा, आवा बैठा। अब आवा चला सुत जाए थोड़ा। यहाँ कहाँ तू आवत है? तब कहाँ जाई हम? जावा बाहरे। अरे नाही बूढ़ा, आज ये मौका मिला, चला हम तू सुत जाए आराम से जानू, बाहरे नाही। अब चला ही सुता जाए ना। ये ठिन हम सुतब, जा तू बाहरे सुता। अरे त का, तू तो हमार मेहरारू हऊ ना, तो चला आराम से हमने सुता जाई ने। आवा, चला, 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 चला। हम कहत है जा बाहरे सुता। काहे के? जा बाहरे सुता, बुढ़ाई बेर अब यहाँ आवत है लगे सुतई। अरे तो ओसे का, बुढ़ाई गई तो ओसे का लगे ना सुत सकित, हैं? अब खेते खेतारी बुढ़वन सुतत हैं। देखा, ई बुढ़िया के कुल कमी हो गई। तौने पे कहे, का कही जात है, उल्टा सीधा बात। अब करे हम तोरे लगे न सुती जाई, हम बहरे सुती, हैं? अरे, अब बुढ़वन खेते खेतारी सुतत है ना, अभी समय है सुतई के? अरे, तोहई ते का समय, नाही समय अब बीत गया हो ना। अबहीं ते हऊ, अबहीं जब तक जियब तब तक सुत सकी थे लगा न रे, हैं? बतावत है बुद्धि है नहीं। जा तू बाहरे, हम ही चलते सुतई। हाँ, बाहरे जात है। अब बहू के ना कौनो काम धंधा रहे त आई के कही जिन, समझी? हम जात है धंधा बाहरे। काहे के ना कहा, भैंसी कोयर नावे कहा, कोयर बाले कहा, भौजी काछे कहा, काहे के ना कहा? हाँ, तो जिंदगी भर हम उ ना करे खाओ। अब आई है आराम करे के बेला, तो चली हम तोहर भैंस गोरू करी आए। तब बेच दे ना, के के बदे राखे हम मैं बदे? हाँ, तो बेच दे भाई, आज ग्राहक बोलाए के बेच दे। बेच दे, हमरा ढेर जौन गरमान हो ना। छुट्टी हो जाए, जा। हाँ, आए है तनका 2 मिनट आराम करी, तो आइन है।